महारानी लोग, या महारानी लोग, अरे तोहरा सुतले रहबी दादा, 10 बजिए, कब तक उठबी? कई दिन का भूखल प्यासल है दादा, तोहरे लोग के आँखी का कनो आवाज हमार नहीं जात है, नहीं उठ जात है का? खोली पल्लवा का देखी तो। ए महारानी लोग, अरे महारानी लोग, अँखिया खोलबिउ? कहाँ चली गई रही रतिया भर पहरा दिए, तोहरे लोग का आँख ना खुलत है। हम 10 बजिए, दुनिया सब धान गोहूँ काटत है, और ये लोग का भी आँख ना खुलत है। अब बनावे खाए के तो बर्तन धोए पड़े रहे दे। ये 10-10 बजे भर सूती रहत हैं, ये लोग कैसे काम करिहैं? ललकी, ये ललकी, जब फतवार काटो तोहके हमार आवाज ना सुना देत है। आ कौने नींद में बाटो? आ पी के सुतली बा, फतवार काटो लोग ना उठा जाओ। केहू बोलावत है का? दखिनहा, ये दखिनहा, अरे उठो, देखो कान के बोलावत है दादा, ई तो नींदियो ना पूरा करे देत हिन, देखत हिन, आ सूती हिन, लेकिन ये लोग के कपारे बोझा चढ़ा रहत है, पता ना कवन लेवा उल्टे के रहत है कि सुतहू ना पावे ले बढ़िया से, ये लोग के जगाई ढाई देत हिन। मने 12 बजे हमरे सूते हन, आ नाई देखात है कि अभी उन्हें 6 घंटा भा है, कम से कम 12 घंटा सूते के चाही, आ तौने पे इन्हन के आँख खुल जात है, पता नहीं कैसे हमन के आँखिए ना खुलत। दखिनहा, ये दखिनहा, उठबी हो? अरे मोरे बहिनी, ई तो बड़की जीजी हो दादा, और घड़ियो न हमरे कमरा में है कि कै बज गए, कै बज गए दादा, ई तो हमन के आज जगावे आहे। हाय रे मोरे मैया, अरे ललका, ये ललका, अरे ये ललका, अरे उठबी बहिनी, देखो बड़की जीजी आहिन जगावे। अरे दादा, कै बज गए हो, हमन के आँखिए ना खुलत है। ए, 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 ललका भतार काटो, ए। अरे, हैरियन ताको अँखिया खोल गए, अब तोहार झोंटा में पकड़ के ही नेवाए ले भतार काटो। 10 बजिया, न बनावे, न खाए, न कुहू। यहाँ देखत है दुनिया, गोहूँ काटत है भतार काटो, हँसिया पहटत है। 10-10 बजे भर सब एक गाटा काट आवत है, मुर्रा बनाए आवत है, बजाए बढ़िया ये भतार काटो लोग अभी सूती है। दखिनहिया, ये दखिनहिया, अरे का खाए के सूती ही रे, का अँखिया ना खुलत है, दुई झापड़ पइबो करिस त उन्हें पे ना खुलत है, हैं? अरे बड़की जिज्जी, तू घरा नाय रही, तू का जान पइबू? अरे कल्हिया मंगरू चाचा वो करे रहे मूड़न भंडारा, तो दुई एक एक शीशी गउँवा भरे में दारू बाँटे रहे, तो हमरो पहुँच गए रहन मने मौके से, तो हमरो कतनी एक एक पैक लगाए लिहे रहन। तो अब का करी, अब कल्हिन नसवा उतरबे ना करा, और डीजे बाँधे रहे, और ले झम्मिक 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 झम्मा नाच भय, और देहिया भर दुखात है बड़की जिज्जी, यह दुनिया काम ना हमसे करौते तो अच्छा लागत। और सझवा चलब हम तोहरा दोनों जने के संतिया काट देब, अपनो संतिया काटब तोहरो, हाँ? भैया बाबू दीदी बहनी लोग, अगर जो आप लोग अभी चैनल पर सब्सक्राइब ना करे हो तो चैनल सब्सक्राइब कर लो, वीडियो लाइक करो, कमेंट करके जरूर बताओ हमें कौन कौन पार्ट अच्छा लगा है। तोरे लोग बहुत अच्छा हो, तोरे लोग के सूता नाय होबो 10 बजे भर। अगर जो 10-10 बजे भर सूता नाय होबो तो हमार चैनल सब्सक्राइब करके छोड़बो। और देख लो, हमरे यहाँ दुई ठो महारानी बाटिन, ये लोग के तो आँखिए ना खुलत है। चली गई रही मंगरू यहाँ तो डांस करके आई, दादा डांस करके आई, 12 बजे भर सुतबे करी है। और 12 बजे बाद तो खाना ना भूख है, जब पेटवा में भूखिया लागी तब कहिए बड़की दीदी कहाँ खाना बनाए ही, बड़की दीदी दो खेत गोहूँ काट के आई, ये लोग के आँखिए ना खुलत है। का हो बड़की जीजी, इतना झूठे ही बोलत हो? आय के है जुनिया दुई खेत गोहूँ काट के आया? कंपाइन चला था, कंपाइन ना गोहूँ कटायो से, अब चले हाथे से काट्यो। भतार काटो, तोहार भतार तो कमा कमा देहले हैं। कंपाइन 600 रुपया बीघा कंपाइन चलत है, और भूसा अलगे से बनवा पर 1600 रुपया टाली, और गाय भैंस अलगे से दुबराए रह गई है खाए बिना, हैं? करेंगे ना पड़े, अब दो 1600 और हर इतना रुपया लागी, तोहरे लोग के दिमाग ठंड हो जाई। तो ननद लोग के बोलाइयो, खाली आवेलिन खाए खाए घूमे, कामे के दिन में ना आई है, और जब देखो तब चला जइहैं खाए खाए घूम घूम के टहर के चला जइहैं, और जब काम होई अब फोन लगा के बोला नहीं पावत हो। ननद लोग कहूँ रोजे आवेलिन खाए खाए रहेलिन, हैं? कहियो आवेलिन, महीना में दुई एक टाइम रहेलिन, और तो का उन लोग के हम बोलाई, उन लोग के घरे कहूँ नहीं काटे, उन लोग के घरे काम नहीं है, उन्हें फोन लगे के हम बोलाई। तो एक दिन हम सूत गए बड़की जीजी, तो तोहार दुनिया जरी गवा है, के गोहूँ काट के चला गा है, हैं? के दाल भूसा बनाई लिए है? देखा तो बाबू लोग, भतार काटो इनका बतिया देखो, एक महीना से कंपाइन चलत है और यहाँ सब कटाए कटाए धइ लिए से, वहाँ देखो सबके भूसा बनत है। ये लोग के आँख ना खुलत है तो घर से बाहर निकलते नहीं भतार काटो लोग, ये लोग का तो का मालूम है। ये बताओ तोरे दोनों मिले के चलबी खेतों में गोहूँ काटे कि नहीं काटबे? ना जाबे तो बता, हम चली कंपाइनिया से कटाई दियो, नहीं तो हम कंपाइनिया में खुदे कट जाबे। जाए दो हो ललका, जाए दो। अरे बड़की जिज्जी चला जइहैं, कंपाइनिया में खुदे कट जइहैं, कम से कम हमन का मूड़े बोझा हल्लुक तो होई। हमन का जब तक मन कही तब तक सूत सूत उठल जाई, जब तक मन कही तब तक सूतल जाई, जब मन कही तब बनावल जाई, जब मन कही तब काम करल जाई। और जाए दो दादा, इन्हें घर के मर एक तो हल्लुक तो होई। देखा तो दीदी बेटी लोग, ऐसे देवराना चाही, जेठाना चला जाए कंपाइन काम का कट जाए और गोहूँ कटावे ना जाए लोग, इनके इतना मन बढ़ाई हो जाए, ऐसे तोहरो लोग करत हो। ललकी चलबे कि नहीं? नहीं हम जाई बता। हम नाहीं जाबे, जब तक तू अपने ननद लोग के नाहीं बोलइबे, तब तक हम नाहीं जाबे। और अइहें घूम घूम खाए खाए चली जइहें, केतना मेहनत से कह के धरे रहो, और अइहें तब नाहीं वो उन्हन लोग के बुला पावत ही। रहो भतार काटो लोग, हम जाइत हैं कंपाइन से कट के मर जाबे, कंपाइन चलत है सिवाने में, हम पकड़े केहू नहीं आयो। कंपाइन चलत है, हम गेहूं कटाई कि अपने खुद कट जाई। और देखो भतार काटी लोगिन, इतना गुस्सा से हम हन, आई नाई कहेन कि चली देखी बड़की जिज्जी कहूँ सही ना चली जाए। इन्हें लोग के भतार काटो लोग का ना बिलगात है, तो हम का करी? और हम कूद के ही जान अपन दे देबे। ये भतार काटी लोगिन दूर दूर तक कहूँ नहीं देखात हैं। देखो, इतना गुस्सा से हम घर से निकल के आए हैं, नाई कहत हैं बड़की जिज्जी कहूँ चली ना जाए, रह बही बिला ना जाए। अब भतार काटी लोगिन के नाई बिलगात है। अब हम कहते हैं, हम तो घरे लौट के जाब नहीं, तो भतार काटी लोग के और मन बढ़ जाई। अरे बड़की जिज्जी रुक जाओ, हम तुम्हें पकड़े यहाँ, रुक जाओ। अरे बड़की जिज्जी। ये नहीं खाली रही दादा, अगर हम ललका रही उन्हें बोल के यहाँ तो भतार काटो दिया नहीं लाए, ये नहीं चुपाई मार के चली आई, इनके रुके हम रुका, कूदी जाई जल्दी नहीं तो कुल पकड़ ली है अपने हमने। हाय रे मोरे मैया, बड़की जिज्जी कूद गई रे दादा कंपनी। अब तो दादा इनका बोटी बोटी कट के अब देहिया झलरा होई जाई। अरे कलुआ पकड़ के खींच ले रे अपने बड़की माई क हथवा पकड़ के खींच ले, खींच ले ना, अभिन कंपनिया चलत ना है दादा। अरे मम्मी तू पगलान हियो, अब कंपनिया देखना है तू चलत है, हम पकड़ के हथवा खींची अब हम वहीं चला जाबे। आ जाए तो कम से कम बड़की माई हम 2-2 रुपया मांगत रहन देत ना रही, जब होत रहा तो दहिजरू पूते तू पैसा लेबो, दहिजरू पूते पैसा आ नाई रही नाई हम मांगबे ना करबा, तो कम से कम हमारा आराम तो हो जाए, घूमे टहरे तो छुट्टी मिल जाए है। कहो दखिनहा, तू पहिले पहिले आ रही बहिनी, अब पकड़ के ही हथवा बैठाए लिए होती तो कैसे कूदे होती कंपनी। अब्बे बनवारी भैया देखिहैं तो हमन का दादा घर में रहे ना दीहैं दादा। अरे ललका जिज्जी, हम बहुत मिनहा करेन, लेकिन हमार बतिया सुनबे ना करेन। कहत ही भतार काटी ललकी ना आई, अब हम कूद के मरी जाबे। और इतने कही के कूद गइन कंपनी में, तो हम का करी अब? अरे हमार बड़की जीजी हो, अब तोहरे बिना हम कैसे रहब दादा? ई दखिनहिया भतार काटी पकड़िस नाई तुहें, हमें नाई मालूम रहा दादा, तू कंपनिया मा कूद के मर जाबे, नहीं तो हम तोहरे पिछवा चला आया होइत दौड़त। ये देखो डरामा, अबहिन तक घरा कतर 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 बड़की जीजी लड़त रहिन। अब देखो कि जौने हम्मे केहू कहे ना, झगड़वा भा है या नहीं, दोनों से फंसी है या नहीं, हम्मे का करे के देखो इतना बढ़िया डरामा फैलाए हैं। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे कंपनिया चालू नाई है, बस चालू होई दादा तो तू सही चली जाबे, अबहिन चालू नाई है, ऊपर के भागी आओ। होई गए तोहरो डरामा, होई गए, होई गए, होई गए। आई गई अम्मा, आई गई हमार, आई गई। तू उठी जाओ जल्दी से, चलो खेतवा कटाई लो। और मनैया अभी बैठा, चलो बता बता खेतवा कटाई लो, उठी जाओ। देखा तो बाबू लोग, यहाँ हमार जान जात है, भतार काटो लोग के, दहिजरू पूते अन्हे जान नहीं जात है। ये लोग का नाई देखात है कि देखो तो हमार हाथ काटी गया हो, नाई उठा पावत है पकड़ के। अब जही रिसिया तही ऊपर से घरे लौट के जाए तो के रिसिया फायदा का हो, हैं? ये नाई कहन है, आप पकड़ पकड़ के है उठाए ले, लेके चल चली घरे। भैया बाबू लोग, अगर जो भी हमार चैनल सब्सक्राइब ना करो तो फिर से हम कही हमार चैनल सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दियो, कमेंट करके जरूर बताओ का का अच्छा लगा है, कमेंट करे ना भुलायो। जाए दो बाबू बहिनी लोग, कलयुग के जमाना आई गए हैं, भतार काटी ना, ई दहिजरक पूत पकड़ी ना, हम चुपाई मारे के अपने घर ही जाए परी, हम रिसिया ना रिसिया कोनो फायदा ना है, कंपाइन दहिजरक पूत चलाए होता तो अब तक तो हमार राम नाम सत्य होई गए होत, लेकिन ई भला है दहिजरक पूत कंपाइनिया वाला कि दहिजरक पूत चलाए इसने, कम से कम हम बच गए, हम सूता तो रह गए। अरे बड़की जिज्जी बच गई, बड़की जिज्जी बच गई। हाय रे मोर मैया, लेकिन दादा तोहरे अखिया में तो चोट लग गया बड़की जिज्जी। चलो हम भात बनाई दी और कपड़ा में भर के तोहर अखिया सेंक दी दादा, नहीं तो अखिया फूल के रहू, कानी होई जाबी बड़की जिज्जी तू। देखो तो बाबू लोग, कानी हुए कितना टेंशन है। अब भतार काटो जान चली जात तब नाई, अब भात बना के हमार आँख सेके जात है। जा, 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 जा भतार काटो लोग बनवा लो, हम घरे ना जाब। अब गेहूं कटाई लेबे, आहे हमार आँख यही ठीक आई अब।